हो भैया, अरे बहिनी। क्यों ना, जा, जा, भीख ना, जा। अरे भीख ना देत हई हम, पाहुर लिया है, पाहुर। कौन पाहुर है? अरे फलाने के जौन गउँवा में जौन बियाहवा पड़ा रहा परसलिया, वो नहीं पहुरवा हौ। आज देते हैं तो पर साल पर लगा पर साल देहे रहन, खराब हो गई लड्डू पूरा। अब नया रिवाज, कोपर रही, कोपर। अब पुनः देखा भाई, ये गिरे ही। ले आया, गेहूं चाउर लिया, तो में डाल दिया, नोट वोट अगर सिक्का हो तो में डाल दिया, अगर छुट्टा ना होए, गूगल पे में डाल दिया। इतना एडवांस सब हो गया। अरे भाई, हम व्यवस्था किहे है, कौनो तकलीफ ना होए केहू के। चला पाहुर हो तो। ला। जब नया नियम आइ ग बाटे, अब कोपर मिले, अब एमे खराब ना हो, लड्डू खराब होइ जात है। ला, जा भर लियाओ। ले लो भाई, ले लो। अरे वरव केहू बा हो? चली पाहुर वाहुर दे दे। कहाँ जात है भैया? ये तो तू चले लेके पगलाने वाला है का? पाहुर हो गए। के आइब लेके? एक जने आए हन पाहुर देन। तू इतना चाउर देबा, कै दिना चले खाबा, उपवासे रहबा? तो के मतलब मोदी तोहे देत हन फ्री में, तू ऐसे लुटाई देबा का निकाल? तो इतना दे चाहे थोड़ थाड़ दे चाहे कितना धोखी ले जात है। मैं खुद समझे चाहे ना, का खाबे उसे रहबे। ला दे। ये कौन पाहुर हो भैया तू पाए है? कहा था नया फैशन है। नया फैशन पाहुर बटत है तो आम, आम हवे देखत है। हाँ, जानते तो बहकाई दिए ने। ऐसे ही पाहुर बाहुर बांटा तब तो रात दिन एक हो जाए। अरे बड़ा का। ला। वाह भैया वाह, भौकी त तनी बड़ी। एमे बा 100 ग्राम। साबरमती वाला चावल। साबरमती? जो महंगा बिकत है। अरे दत्त, तोका साबरमती ना कहत, तोका बासमती कहत है। साबरमती बतावत है। बताओ भैया, देखत है आप? इतना बड़ा भौका, और तनी बहुत महंगाई आई है। हम जानत है महंगाई आई है। तू कहे साबरमती चावल, तबे हम समझ गया महंगा वाले चावल है। ओका बासमती चावल कहत, बहुत महंगा बिकात है। अरे ज्यादा दिक्कत हो तो पैसा हो तो एमे डाल दे। गरीब मनई कहाँ पैसा है, ये कर रहा है। नहीं, गूगल पे कर दिया। नहीं, व्यवस्था ना है। व्यवस्था नहीं बा। बहुत अच्छा। अरे, इतना मनई चिरई दे देते हैं। इतना बतावा, लगड़ा आम, तुम्हें सब मिली बात है, दुपहरिया में जरते, दुपहरिया में दौड़त है।